ए भैया, धीरेन्द्र भाई, जी। एकदम टनाटन बनावा जौन है, जे खाए उ हमार नाम करे कि राजू ठेकेदार, समझे? ओ हमरे हाथवा के खइहैं जो मिठैया राजा बुढ़वा न होइहैं हो, कबो बुढ़ापन आई हो। जानत हा धीरेन्द्र भाई? जी गुरुजी। बुढ़िया खइहैं जवान हो जइहैं, बुढ़वा खइहैं सारेन जवान हो जइहैं, पतोहू लेके भाग जइहैं हमरे बनाई मिठाई मा। इतना गरम मिठाई हमार होत है। जानत हा भैया धीरेन्द्र? जी गुरुजी। आजकल के मेहररुएं बड़ी होइ गए हैं सुकुवार भैया, और ई मेहररुएं के वजह है कि हमार तोहार दुकानदारी चलत है। मेहररुएं अगर काम करत होती तो आज एक हमार तोहार जानत हा बेकदरी होइ जात जौन है, केहू हलवाई का पूछबे न करत। समझा? हाँ गुरु। कि गरम गरम खाए ना, वही घूंघटा के नीचे गरम गरम खाओ के ना। यही गोलगप्पवा, यही रसगुल्लवा का घूंघट तरे चापत है। ऐसा कहिए ना, चार आदमी के देखिए तो कहिए, "अरे भैया, हमका नहीं नीक लागा।" बैगन। और लेकिन जब अकेला में पाए गए कहूँ दो चार रसगुल्ला ना, गप, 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 बहुत खा दी मेहरुआ, बहुत ज्यादा खा दी भैया। हाँ गुरु। लेकिन अच्छे से काम करा कि हमरो नाम हो, ठीक है ना? ठीक है। सब सुख हमरा मिलल बा हो, छोड़ के एको साली के। कौन है? एको सिस्टर लावनी। अब की हमरो शादी लग गया है भैया। ठीक है गुरुजी। हमरे बराती में तू सब नहीं चला, ठीक? ठीक है। हाँ, हाँ। ये बतावा ना, ठेकेदार के है? ठेकेदार? हाँ। का हो, एक बात बतावा, इतना लंबा चौड़ा हट्टा कट्टा आदमी बैठा है, हमही ठेकेदार है, बतावा का काम है दुल्हन? सही से मिठाई न बनोगे ना तो 1 रुपया न देबे। 1 रुपया न देबू? नहीं। अरे जे जे हमरे हाथे मिठाई खाए है ना, ओके नानी, ओके आजा, काकी, पितियान तक सारे याद रखिए। तू तो कहा यहाँ मिठाई ना, पैसा न देबू, पैसा देबू चाहे ना देबू, लेकिन काम नंबर 1 देबे, समझियो? ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नंबर 1 का, नंबर 1 का माल है। बड़ा ठेकेदार के बाप बना बाटे, हमारी इज्जत जाए के ना चाहिए और सब कुछ ठीक है। अरे हमरे जीते जी तोहार इज्जत लुआठो ना जाई। तू ज्यादा हमसे गरमा जिन, तोहरे जैसे जौन है घर वाले मालिक बहुत देखे जौन है, हमका जौन है खरीद नहीं ले, हमका खरीद ले। यहीं आवा पहले, के के पतोहू है तू? वही बिजला टकलावा क पतोहू है का? हाँ? वही मार लपर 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 जब देखे दाव धाव के यार, खरीद ले आ काम का। 5000 रुपया जौन है, देख नहीं ना जौन है, चढ़ावा का कहीं ना तो 1 रुपया निकला नहीं। आई गए, हमारी इज्जत ना जाग चाहिए, हमारी इज्जत ना जाग चाहिए। अरे तोहरे बाप के नौकर लाग गई हम। पहले खाना खा, पहले चेक करा, हमार सामान खराब होए तब हमका कहा। पहले ना आए गए, हमार इज्जत ना जाग चाहिए। अरे तोहरे जैसे मेहरारू को वजह से हलवाई के जरूरत पड़त है। हमरो मेहरारू है, चाप के लगावत है जौन है लिपस्टिक, चाप के लमार पोत लई मोहनम, जैसे लागत है कि वो रानी साहेब यहीं। पूरी बेले के ना कहा, कचौड़ी बेले के ना कहा। अरे तोहर बाप करे यहीं जौन है। लपर लपर हमसे जिन करी जौन है दुल्हन, तू जहाँ जगह मेहरारू हो चली जा। जब हमार सामान खराब हो जाए हमका पैसा ना दिहो। अबे साले। ए, जितना दिखात है, लफंगे दिखात है, एको मनई ठीक नहीं है। अरे बाप रे! कसम है, कसम महावीरवा वाले की, अगर जौन है सब कुछ कहू, हमका कहू, लेकिन हमरे मनई के बारे में कहू दुल्हन, तो भरा के मारा मुँह जौन है, यही करैया में लोट ना जात, हम अपने बाप बिजलाल के पैदा ना भए। तू मीठा बनवाए आया कि लड़ाई करे आया? तुहे ना आए कहिए जौन है मूड खराब कर दिया। सही से मीठा बनवे कोई बनवा नहीं, 1 रुपया न मिले तोका। अरे तोहार 1 रुपया जाए भाड़ में, तू हमका ना दिया मालिक, 1 रुपया ना दिया, लेकिन हमरे ऊपर इल्जाम ना रखा, हमका बदनाम ना करा, हमका समाज में बहुत काम करे का है। आज मेहररुए आज के जमाने में इतना सुकुवार हो गई कि वह खटिया पर से उतरे का तैयार नहीं ना, बेड पर से उतरे का तैयार नहीं ना। अब तू पूरी बेले की बात करती है, हमरे जैसे मनई ना होती तो संसार समाज में पूरी ना अटाए पावा एको जने, पूरी एको जने अटाए ना पावा। बहुत बड़ी बड़ी बात करे आई है। तोहार माई जौन है पूरी बेलब सिखाए हैं कि नहीं सिखाए हैं? कबो बेली हो? बड़ी आई है। चला निकला हियाँ से, बहुत लपर लपर ना करा, नहीं तो जान लो तोहरे गाँव में आई तो अपने दुआरे नौटंकी ना करी जा। जाना था भैया, अरे पता नहीं के के मेहरारू बा, अगवाल ही यार हमका आगे जौन है। तू सब टेंशन नहीं ले, अच्छे से काम करा भैया, जौन है तुहार दिहाड़ी हम देबे, चाहे उनके घर वाले देंगे, जाना देंगे। पता नहीं के के मेहरारू बा, अगवाल ही यार आई के हमका। अरे भैया ठेकेदार। तू क्या है हो? हाँ, हमका नहीं जनता का? नहीं, का बात है यार? हो। हाँ, बताओ। हमरे भौजी का कहि दे, हमरे भौजी गरमान है वहाँ जाके। का बे, जौन मेहररुआ बहिन आए रही सी, वो पाउडर उडर लगाए रही सी, खूब चमकाए रही सी, तोहरे भौजाइया का? अब का? क्या साले बंटा नहीं तो? हाँ। का बे, ऐसे मेहररुआ का का करे यहाँ भेज दिया था सारे जौन आए, मर्द से बात करे, तोरे घर में सारे मर्द नहीं ना, मेहरारू को भेज दे सारे कहे, अगर ई घर में मेहरारू के चलता है ना, जान जिन मेहरारू के चलता है, तो राजू कबो हियाँ ठेकेदार तोहरे दुआरे अउते ना, मुँहते ना अउते ससुर चोर, अपने मनई के लइके जौन है। राजा भैया नहीं, सीएम तक के जौन है ऑर्डर हमका मिला था, मुख्यमंत्री तक के घर में हमहीं खाना बनावा जाए, सारे चोर भेज दिया जौन है, मूड खराब कर दी सौते मान। तू का ठेकेदार के बनाए थे? तोहार बाप बनाए ठेकेदार हमका सारे चोर। हमरे बाप के ऊपर न जा, ठीक है? चल बे, निकल हियाँ से तो, मूड खराब कर हियाँ जौन है। का बे, तोरे दुआरे कि हम अपने दुआरे है बे? अरे यार, तोहरे घर में संस्कार नाम के चीज नहीं का बे? अपने दुआरे बुलाए के केहू का लड़ाई करा जात, केहू से डांटा जात बे? ई रसगुल्ला के बनाई थी? तोहार बाप बनाए हैं चनई, तोहार बाप चनई बनाए हैं। चनई के नाम है यार? अरे भाग साले हियाँ से, भाग साले, भाग साले चोर नहीं तो। इनको छन्ना दे, छन्ना दे दो। अरे इनका हम पकड़ा डार देब साले, भाई मारो, मारो साले, मार, हलाक बहा देब साले चोर जौन है। बनावा अपने दुआरे, तुमको छोड़ देता है ना, रे तोरे दुआरे जा चुका मारी। अरे तोरे जैसे घर वाले बहुत देखे मालिक बे। हाँ। अगर एको रसगुल्ला टूट गा, हाँ, तो पैसा कट जाई। अरे पैसा कट जाई, बतावा, कौनो आदमी ऐसा दुनिया में आए बे, जौन काम करे, ओसे गलती ना होए। कौन है भगवानो गलती करे यहाँ ससुर, अगर ये गलती, ये रसगुल्ला फूट का पैसा ना दे पाए जौन है ना, तो चाप देब गड़िया में जौन है, निकाल लेब जौन है मोहना से। कई तक का पढ़े है? मर जाबे वाला लाग साले। कई तक का पढ़े है? हम पढ़े हुए ना पढ़े हुए, तोर काम करत है ना, हमका तू पैसा दिया, बात खत्म भाई। तू मालिक है यहाँ। देख ले, आँखी फाड़ फाड़ देख ले सारे, देखत हा, ये तरह मनई सारे पैदा होइ गए हैं, घर मालिक होइ गए हैं, लागत हा खरीद ले सारे। अरे, लेबर आदमी के साथे गलत व्यवहार ना करा यार। रसगुल्ला सही बनत है कि नहीं? हाँ। ये ठेकेदार है। हाँ। बेकार ठेकेदार। का बात ठेकेदार है? अगर तू बेकार का बे भट्टिया में चाप दे, मर जाबे वाला लायक है, जाके बताओ को बता जा जाके। चलो, भाग यहाँ से। ए, भाग, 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 भाग यहाँ से। हट, हट, हट। ये तरह मनई सारे हम चुप रहा नहीं देखा जौन ना सारे। आज पहली बोनी नहीं भाई, अउते मान एठू मेहरारू जौन है, पता नहीं के के मेहरारू है, पतरकिया। आइत रहे जमाए के, लेकिन मारिस आग लगा के चली गई हमरे जिंदगी में। ओकर आज बहुत खराब है ना, तो जहाँ जाके मेहरारू हम काट दे, हमार मेहरारू होते तो अस के काटे, अस के काटे तो ना, मुँहे के फुसकुन में फेंक देती, हम अपने बाप को पैदा नहीं। अरे बाप रे, हे भगवान। ए, सबने अच्छा से काम कर ले जौन है, हम तनी से आवत है, अच्छा भैया? ठीक। आवत है जौन है भाई। आज के मेहरुए भैया अगर काम करती ना, तो हमका कौन शौक रही जौन है हलवाई बने का काम, हलवाई बने का जौन है पैदा भय का, हमहू जाए गए मुकेश अंबानी बनित, हमहू अनिल अंबानी बनित, हमहू मोदी बनित, हमहू योगी बने जानत रहे हैं। बढ़िया ये हलवाई हम शौक में बन गए ही। जे आवता ससुर वही बोलता है नसुड़ा सा जौन है कि भैया सही से खनवा बनाया, जैसे हम पहली बार खाना बनावत हो सारे चोरन का। हम सब देखे खातिर नहीं का? चलो भाई, हमरे जौन गुण ढंग है, हमहन का काम दे, चाहे हमका पैसा दिया चाहे ना दिया। आज के जमाने में सोने नक्षत्र। अरे भाई, राजू भाई, राम राम। राम राम, राम राम। और भैया, का हाल यार राजा? और बढ़िया है हलवाई भाई। हाँ, का करे आया भाई? अरे भैया, हमरो घर में शादी ब्याह निचकान है भाई, चलते हमरो कमवा ले लिया कारीगर का है। तोहरे घर में, इधर आओ। हाँ भैया। तोहरे घर में शादी निचकान है का? आओ यार, हम सुने मतलब तू ज्यादा थोड़ा नॉलेज वाला हलवाईदार है आदमी, अच्छा। अरे भैया, हमार तो पूरा नाम बिकात, पूरे इलाका में नाम चलत है हमार, राजू ठेकेदार। ठेकेदार, वाह भाई, बहुत अच्छा नाम आपका है। तो के के शादी है? तोहार शादी है कि तोहरे बहन के शादी है कि तोहरे अम्मा के शादी है बेटवा? हमरे दादा के शादी है, मतलब दादा हमरे भाई के नाम है, भाई के नाम है। अच्छा साले, मैं तोहरे दादा के शादी कहाँ से होला? अरे नहीं यार, इतना ना का ठेकेदार, तू तो हंसाए देबे मनई। जानत है भैया? हाँ। आज सुबेरे पता नहीं के के मुँह देख के चला रहे, पता नहीं के के घर में आके फंस गए भाई अपने। हाँ भैया। हाँ भैया। आज पता नहीं के के सारे के मुँह देख के आए रहे, कोनो कंचोदा बखुला के। हाँ। साला जौने घर में आए, जौन मालिक ही आके फंस गए भैया, फंस गए हम जौन। कैसे के यहाँ सारे ने सब धर्मी नहीं है का? अरे साले दलिद्र हाँ, साले दलिद्र, दुनिया भर के दलिद्र। पैसा वैसा नहीं देते काम का लागत तुमको? पैसा का बात छोड़ा या, चार आदमी लगाए, चार लेबर लेके हियाँ आए ही। हाँ। 10,000 रुपया का ठेका ले ही इनके किया हम। 10,000 के? वो ये मेहरारू पता नहीं के के मेहरारू है, गोर गोर देखे वहाँ खूब बढ़िया साड़ी उड़ी पहिरे रही भैया, हम पहचान नहीं पाए के के पतोहू है। हाँ। लेकिन जानता भैया, हाँ। बड़ी गरम मिजाज के है यार। का भा आँखी मारत रही का तू का? अरे सारे, चुप सारे, यहाँ अरे हम कही भैया तुम्हें तो कहा था वैसी बतिया बोलत है। तुहूँ पे उबे का हम कहीं आँखी ओखी मारे सारे ना कहा जाऊँ ना, बड़ा ईमानदार है, बड़ा धनी सेठ मनई यही हम सारे जौन है, हमार बेइज्जती ना करावा इलाका में जौन है। अच्छा ठेकेदार भैया। उ मेहररुआ आवते मा समझ ले आग हमरे ऊपर उगले लाग, आग उगले लाग, ओके अंदर लागत है ज्वालामुखी धधकत रहिस, आवते मान उगले लाग भैया। का कहत रही भैया, तनी हमहू बता दे, हमहू जान जाई। काहे पैसा वैसा ना दे ना, ई बतावा। हाँ। तोहरो मेहररुआ ही तरह है का? अरे भाई, अबे हमार शादी कहाँ भया यार, तू हमका बताए देता। तब तो ठीक, तब तोरे के मिठाई बनावा चला। ठीक है भैया। तो भैया कब के तारीख वारीख बता दे, कब खाली यहाँ? तोरे घर मा मनसेधुअन के चलता है कि मेहररुअन के चलता है? हमरे यहाँ भैया मनसेधुअन के, मेहररुअन के चलता, हमरे घर मा नहीं ना। तब तो बहुत बढ़िया, बहुत सुंदर घर आय तोहार। मेहररुअन के चलता है, जौने घर मा होइगा, उ घर मा जौन ला कि जैसे जतोला के तरह मनई पेला जात है, जतोला के तरह। जतोला के तरह नहीं, ड्रम में काट के भरा जाती भाई, ड्रम में। तू सही कहा, तू बहुत समझदार है, तोहरे हाँ। तोहार नाम सुन के हम आए कि राजू ठेकेदार अच्छा खाना बनावत ही, मीठा उठा भैया। देखा था, ये रसगुल्ला फूट जाए ना, तो 1000 रुपया इनाम देब। 1000 रुपया मुँहे में धरते मान, पेटे में कच्च से अंदर जाए। वाह, बहुत अच्छा आदमी है। तो भैया कब खाली यहाँ? कल तोहरे के यहाँ बनी मीठा, कल तोहरे के यहाँ। ठीक है भैया, कल लेकिन नहीं ना हमरे के। हाँ। हमरे की यहाँ है 26 तारीख का, 26 तारीख का ऑर्डर दिए थे आपका। चलो, 26 का आ जाओ, तोहरे के यहाँ कोई टेंशन नहीं ना हमका। तो ठीक है भैया, आपके लेकिन अच्छे बनइए भाई, बेइज्जती ना कराई है। लेकिन पैसा के मामले में कंजूसी करे तो जौन आए हमसे बुरा कोनो होई ना। उधार ले तो कि नगद? नगद यार, उधार के ले जौन उधार। क्या फिर चला था घरे, हमारा ऑर्डर लेकिन मंजूर रखा पक्का। राम राम भाई। लेकिन भाई धोखेबाजी ना करे हमरे साथे। अरे धोखेबाजी काहे करब जौन हमार पूरे एकदम नाम खराब करब का अपन यार? जूता से मारब, लेकिन 26 तारीख अगर ना ही करे तो। अबे जे आज सुबेरे से आवत है वही जूता का बात अरे भैया ठीक है, राम राम भाई, फिर चलत ही। मीठा उठा बनवा भाई अपन। जा साले हटा यहाँ से, भाग राजू भाई, राम राम। राम राम। हमका लगत है आज के जमाने में ना संस्कार नाम के चीजे नहीं रह गए, ना मेहररुअन के, ना मनसेधुअन के। जे देखा साला कोनो काम के नहीं ना, जेके संस्कार नाम की चीज भैया खतम हो गया है। देखा हम हलवाई आदमी, तोहरे खिया खाना एबरे बनाए आवत की तो कि तोहार मेहरुआ तोहार साथ नहीं देती है, तोहार मेहरुआ ना पूड़ी बेले के तैयार है, तोहार मेहरुआ ना कचौड़ी निकाले के तैयार है। तो भैया अगर हम ठेकेदारी काम करत है तो कौन गलत काम करत है बतावा? तोहरे दुआरे भी आ जाए तो हमार बेइज्जती करत है, पैसा दे के तैयार नहीं ना। तो हम चार लेबर जो रखे ही इनका अपने घरा से भरब का? के समझावे, दुनिया सारी पागल हो गया है। मेहरुआ भैया सब लोग अपने अपने मेहरुआ को समझाए ले, अगर वो समझ जाए तो हम काम करे तोहरे किया ना हो। धन्यवाद।